अरे जल्दी चला सरदार, नहीं आई जाए। हाँ। अरे, का भाई भागत है? हैं? का भाई सब? भैया। का भाई, हैं? कुछ खर्च नहीं ना भैया। सरदार, के भाई? हाँ, रुक, रुक, रुक। के है तू रे? बताओ, ये साला कभी हमारा अड्डा हुआ करता था। साला थोड़ा सा डकैती क्या बंद कर दिया, पूरे गांव वाले मुझे चोर कहना बंद कर दिए। ये चोरों का खदान हुआ करता था, यहाँ पर इतना खजाना है ना, कोई साला खन नहीं पाया। थोड़ा तो पता चलना चाहिए, डाकू वापस आ गया है। फोन करूं चेला के पास। हेलो। हाँ सरदार। कहाँ हो बे चेले? सरदार, घरे बैठा ही। का घर पे क्या कर रहे हो बे? का करी सरदार, अब चोरी वोरी करे सब बंदन कर देना, वैसे बैठा ही अब। अरे अपने पुराने अड्डे पे फिर से आओ बे। ठीक है सरदार। फिर से वही काम अपना शुरू होगा अब। चला सरदार, भले कहि देहा, जान ले भूखे मरत रहे। अरे मेरे रहते हुए दिक्कत? चला ठीक है सरदार, आवत है। आओ बे जल्दी। ये साले गांव वाले अपने आप को समझते क्या हैं? का भा बे चेलवा? अरे का बताई सरदार, रामबली के कुकुरवा खदेरे रहन। अब की जानता है? हाँ। ओकर लइ चला खाँची ढाँप देहा, तब साला चोरी करे में उहे छोड़ाइस डकैती हमारे तो है। हाँ, उहे दिक्कत कुल करत है। और का, साला पिछुआ ले जहाँ जावे कुछ करे लगबे, भा, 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 करे लागत है। पता नहीं कौन कौन दुश्मनी है। हमको लागत है सरदार, वो एक बार जो मारे हुए बड़े लागत है दुश्मनी निखारत है। तो कहे है कि कुकुरे बिलारी के ना मारा करा। तू मारे रहे, हम ना मारे रहे। अच्छा, हम मारे रहे, हम तोहका समझ के मार दे रहे ओका। गलती करत है, बतावा, हमका खदेड़ के मारत है। कह रहा हूँ चेला। बतावा। अरे गांव में एक बार फिर से डंका बजवा दो कि डाकू शेर सिंह, चोर शेर सिंह आ गया है। चला ठीक है, हम कह देते हैं गुरु, उनको, चेलवा का अपने। अरे बे, तू मेरा चेला है, तेरा चेला कौन है बे? अरे एक ठे बनाए है, वो तो खबरवा पूरा देत है। अच्छा। तो का सोचा था तोका फोकट में बताई का? अच्छा, ये बताओ चेला। हाँ। खबरी लाल का अपने जौन आते कही दा खबर ओबर दें, आज कहाँ डाका डाले का है, कुछ पता चले तबे चला जाए। अरे तो पहले कह दी, आवत होई 5 मिनट में, कहे है आए। उहो आए? हाँ। यार, सबका भरोसा का एक अड्डा न बतावा करा। अरे भरोसेमंद आदमी है। अरे लपेटुए भरोसेमंद रहन है, फंसा सब लूट के लइके चला गया रहा। वो गुरु तोहार चेला रहन है, हमार चेला बा जानता है, तोहार चड्ढी चुरा ले पता न लागे। यार हमका मिलवावा ना, ऐसा चेला तो काम रहत हमका। बतावत हो। अच्छा ये बताओ गुरु। हाँ। कहाँ इतना दिन रहा तू? अरे वो बहुत लंबी कहानी है भैया। अरे बताओ बे। अरे यार, पूछा था तो बता देते, ऊख चोरावे के रहे, पकड़ा गए रहे तो 3 साल बंद रहे जेली में। गुरु, हमका तो ना लागत है कोई बड़ा कांड करे है कौनो। अरे यार, अब का बताई, तोहका खास मनई समझ के बता देते, केहू बताए ना। ठीक है गुरु, ना बतावा। अरे यार, जानते हैं, हमारे एक बहुत खराब आदत है बीड़िया पिए वाली। हाँ, वो बहुत मुँह गंधाता है, ये दिक्कत है। अरे सुनबे ना, गजगजा मार देबे एक हाथ वहीं। तो वह माचिस जौन आटे खतम होइ रहन हमरे लगे, हिल गए गोदमिये में। हाँ। हाँ, एक के तीली ताई बा, जैसे बारे वैसे आग लाग गए भाई, पकड़ा गए, सब जाग गए। तू गुरु बेकार है, एकदम झंडा। हाँ। आइए गुरु। ये नहीं है तो सरदार? का है गुरु समझता है? गुरु बहुत खतरनाक है। देखम तो गदेड़ी लागत है। कैसे जान गए बे तू? अरे, परिचय दिखात गया वैसे। इनका हमरे बारे में बताया ना, इनका। अब ना गुरु, अब तू ना रहा था, हम इन दो दिन करत रहे, काम चला लेत रहे बस। कहो, बिना हमरे रहते हुए जौन है तू सब कई जात रहे? न त का भूखे मरी? अरे यार, हम जैसे वैसे गैरू वैरू खैरू नाहीं ना। बताओ। जानता, चलत उड़त जहाज जौन आटे लूट लेत रहे। अच्छा, प्लास्टिक वाली। चला है, बीच में टपका ना करा। हाँ, ना बोलो। हाँ, भागत रेलगाड़ी रुकवा के लूट लेत रहे। अच्छा, मतलब जैसे अमिताभ बच्चन वाला लाल झंडा हो गया है ना, रुक गया था, खड़ा हो गया था। ये कैसे यार बोला तो बहुत मस्त बोल्या। कौनो इज्जते ना यार। अरे गुरु, अब मैं जब बहुत दिन बाद आया ना, तो तनी इज्जत ना, कुछ देर बाद इज्जत वो बन गई। चला ठीक है, आज कहाँ डाका पड़े, कल निश्चित करा चली। आ का तो हो अड्डा? हाँ, झगरू के घरे में। हाँ, तो पता लगा था कमाऊ को आए हैं। सुना पहले हमार बात, अबे घर ओर ना लूटे के है। तो? अबे रास्ता भी रास्ता वहाँ साफ करे के है बस। चला अब निकरबे तबे मिले, हियाँ बैठे लग थोड़ो मिल जाए। अड्डवा बहुत नया लागत रही यार, एक ताई देखे चला आए रहे। ना, हम गुरु आवत रहे हैं। चला। अरे, दुकानी की बात करत बता सकी थे, रास्ता में कर, चला साथे खड़ा होई सड़की पे। हाँ, चला यार, ऐरू गैरू समझे हमका। चला गुरु, चला। भौकाल चलत रहन हमारे। अरे राम रे, हालत खराब होइ गई चेला। सरदार। हाँ। होइ गवा। कब फिर एक पॉइंट खराब कर देता है? अरे सरदार, आगे देखे, पहले गाड़ी खड़ी है। हाँ यार, जुगाड़ होइ गया खर्चा पानी भरे के। चला भाग, चला। भाग गए। चला, चलाओ, चलाओ जल्दी, चलो। हम ना चला पाई। अरे बैठ, बैठ जा सबके। चला। हाँ, हाँ। ऐठा यार। हाँ। कहाँ ऐठा था तू? तू तो कहाँ ऐठा क्या? अच्छा गई, भुलाए गिरे यार, गड़िया हम चलावत ही, तोहका ऐठे कहा थे यार, चबियो लाग गया है। अरे जल्दी चला सरदार, नहीं आई जाए। हाँ। अरे, का भाई भागत है? हैं? का भाई करत? भैया। का भाई, हैं? कुछ खर्च नहीं ना भैया। चाबी लाग देख्या नहीं कि बस। अरे हम जानते ही तू सोचत होबे हम सब चोरी करत ही। का? चोरी ना करत रही। असल में तो आप बैटरी हमके जन में खराब हो, चेक कर दे, गड़िया चलत है कि ना है। और सुना, इनका होइया है बियाह। हाँ। हाँ, इनका होइया बियाह, ये हमके चेक कैली, तीन जने आए पाऊ कि ना, तीनों जने पक्का मित्र रही ना, यही टाइम। असल में ये दो शादी करे हैं ना, दोनों मेरे ले आ गए। बोला ना कर, बता देते ही। ए, तब तीन जने हो गए। तू से हमका लागत चोरी करत रहे। ना, ना। अरे नाही भैया, तू समझा ना, बताए तो ये फोन लगाई बताई तो। अरे नाही, फोन ना करा यार। हम तो कहते हैं भैया, ज्यादा हो ना, 2-4 हजार इनसे ले ले, ज्यादा दिक्कत हो तो का। अरे। हाँ। नाही, वैसे गड़िया देखम ठीक ठाक या, ये एकदम स्टार्ट ना भे, नहीं भाई, कतौ और हो। अरे, ये लेवइया रहे। का और हो? अरे, मतलब कि कहा तई देखे मस्त या, एक गाड़ी कतौ और हो के रहन है। मतलब हमरे लगे खराब ही है। नाही, मतलब कि अब हमहू के लेके है ना, हमरे घरे हो के रहन है। हाँ, तो लेके है, एजेंसी जाबे तब मिलेगी हियाँ। अरे, चबिये लाग देखे जो ना, तो का करे करे भैया? एक नंबर। अच्छा, तब आइए, जल्दी आइए, का नहीं तनी तो। लेट ना आ पाया है? काहे का? लाइक भाग जाते का? भागित ना। चेक कर ली। अरे, हमार लगा है जीपीएस, जहाँ जाते हुआँ बतावत। अच्छा। हाँ। चलो फिर ठीक है, जा, इनके बियाह में ये लेवा ले ये गड़िया। हाँ, एजेंसी मिले, चला जाए। ठीक, ठीक। सरदार, काम तो बेकार होइ गया। काम बेकार का होइ गया? हम तो एक झापड़ मार खाए, तू ना मार खाया है। गलती तोहरे है, तोका स्टार्ट करे के चाही जल्दी से। अरे स्टार्ट ना है भाई यार, उ खच खच काई कराई के। सरदार, बेकार होइ गया एकदम। ना छोड़ब यार, अच्छा काम करब। अब यहीं कटहरे के तीरे लुका के बैठा जाए, केहू आए फिर रपटा बाबा। सरदार, केहू आए? हाँ, रोक, रोक, रोक। के है तू रे? रे कहत है हमका। इतने बड़ा हो? कहा ई मजाल? के है तू? हम ए एरिया के डाकू है, डाकू। डाकू है? वो है, हमरे एरिया में पैदा होइ गए। अरे, इनके पहले न चलत रहन गुंडैया। अच्छा, वो जौन हाँ, हाँ। नानियर जौन बंद रहन जलिए में होया का? बस, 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 सही पकड़ा। चलन, हाँ। खोल ले मोबाइल वोबाइल इनके सब। ए, सुधर गया नहीं, इतना मारब ना भाई। सीधा डकुए सब अंदर हो जाए। ए, हम ना भाई। चला इनका पकड़ ले, नहीं भाई, बात बिगड़ जाए। ले। हमका तो का करे पकड़े यहाँ? तू तो कहा पकड़े क्या? और दी? अरे नहीं भैया, का तू जा यार, ना छोड़ब तो कुछ, जा। हाँ, हमरे गांव में दिखाया जिन दोबारा, नहीं जान ला, चश्मा तश्मा तो आज छोड़ फेंक देब। जा यार। अब तो यार तोरे सरदार के केहू डेरातो नहीं है। ठंड होई बाटे ना। तो ओका कहे, ओका पकड़ ले, मार के चला गया, का करे पकड़े, हमका पकड़ ले है? ये हमका पकड़े लगे, हम सोचे लगा था तोका पकड़े की पकड़ ली। हो गया, अब कह ले बाटू गुंडई सब क्यों। अब भुला गया है ना, अब हम सब रहे हैं तो घर में जा जाए, वैसे कह लेते हैं, काम के जैसा करवावत है। ऐसी बढ़िया अपने दू जने के रहन सही। हाँ। सुना, कल से ले ले एक तसला, एक फरुआ। का माटी ढोए के? माटी ना, नरेगा में जॉब कार्ड बनवाए के चला, नरेगा करा, डकुए कोई बंद करा था। सही कहा था सरदार। हाँ। एमे सब में है ना, बिना मार खाए कामे ना बनत। हाँ। तो एक काम का, चली जाए। चला। चला।